कोड बताओ। 420। कितना माल बा? 10 किलो। कहाँ बा माल? सैंपल लाए ही। कहाँ बा? आओ दिखाई। और सुन पहिले, सब बटन उटन बंद कइ के आवा कर। इतना पीतल बरसाए देब, तोरे घरे वाली बिन खमीर होइ जइहैं। ठीक बा? बस। आवा। छोटे, सैंपल दिखावा। माल तो खरा सोना बा, कहाँ गया ई माल? रसिया से मंगाए ही। का भाव लगउबे का? तीन पेटी। तीन पेटी? ठीक बा, शाम के शाम पूरा माल पहुँचवा द्या। ठीक बा। ठीक बा? मालिक, माल के व्यवस्था होई बा। अब माल पूरा रसियन माल है। रसियन माल है? हाँ मालिक। कितना माल बा? 10 किलो माल बा। 10 किलो माल बा, पूरा के पूरा माल उठाए ला। कितना पैसा चाहिए उनका? पैसवा मांगत 3 लाख। हाँ। 3 लाख आता? अपने पास 2 लाख बा, कहाँ से उठाए ली मालिक? 2 लाख उनका दे के माल उठाए ला, उनका बाद में दे दिया जाए पूरा माल। मार्केट में माल आवत ना, ना महंगे दाम पे बेचा जाए माल। नाहीं मालिक, माल तो एकदम खरा सोना, एकदम प्योर रसियन माल बा। एकदम रसियन माल है, पूरा माल उठा लेके इही लागे जा तुरंत। तुरंत जात मालिक, पूरा माल उठाए लाओ। पूरा लइके आवा। जय हिंद साहब, आज हियाँ चरस अफीम का डील होए वाली है। आज भूपेंद्र भाई अइहैं, उनका भाई हियाँ घेर्रा के लेके आउब इनका आज, चाहे जिंदा चाहे मुर्दा। आदर्श ननके, आदर्श ननके, आदर्श ननके। अरे कुछ बोलबो करबा, दसै ननके करत रहबा। माल तैयार बा? अबे ना। का हियाँ अंडा दे आया? जा पहिले माल तैयार कइ के आवा, ना तो जौन हाथ मारब ना उलट जाए। आदर्श। के चिल्लात है इतना? राजू नहीं के चिल्लात ना है। अब भाग जा, अब घरे खिचड़ी बनी बा, खा के सोई जाबे भाई। इहे डिलिये होइ जे ना तो ओका बिरयानी खियाऊ बकरा खाए। तो हमका बिरयानी ना खाए बा, पहले डील करवाओ जल्दी। चला करवाई। चला ठीक है, आज होशियार रहा। काहे? भूपेंद्र आवे वाला है आज। भूपेंद्र आवे चाहे सुपेंद्र आवे, सबका पेल के बिछाए देबे हम मुर्दा ऐसे ऐसे। चला, उ तो देखी थी, आवत हम। ए आकाश, कहाँ बाट्या? तीन पेटी लाया भूपेंद्र? नाहीं, दुइये पेटी लाए हई। मालिक कहन दुइ पेटी दे के माल उठा ले, एक पेटी बाद में पहुँचवा देबे। तीन पेटी देबे, माल देब, नाहीं न देब। अरे, एक पेटी तो पहुँचवाए देब। हमरे धंधा में की वसूल है, उधार नाहीं ने, ओनली नगद। तीन पेटी दे, माल लेके जा। अगर चाह ली तोहका पूरे तोरे चेला चापड़ का यहीं ठोक के माल लेके चला जाई, लेकिन हमरे धंधा का वसूल है, धंधा विश्वास पे चलत है। तोहरे ही अदा पे हम फिदा ही। आदर्श! भूपेंदर, आज तू भाग न पउब्या, अपने आप का हमरे हवाले कइ द्या। पुलिस, पैसा लाओ, माल भागा। माल लइ भागा। पुलिस के हाथ से न बच पउब्या भूपेंदर। कानून और पुलिस से हम ना डराइत। अरे ते गोली मार दे बाटिए ना, कहे लायक ना रह जाबे। मेहरारू लड़िका सब अनाथ हो जइहें। अगर हमसे हाथ मिलाए काम करबे तो तोका बहुत आगे लेके जाब। जान तक नहीं? तोका का लागत है, हमका पैसा से खरीद लेबे का? तोका खरीदे के तो ऐसे खरीद लेबे। देखा, तोरे पास दुइये ऑप्शन बा कि तो बिक जा हमरे हाथे, ना जे हमसे ना बिका तो हम बर्बाद कर दीत है। अब तू बिके चाहता कि बर्बाद होए चाहता है? बिके तो चाहित है। कितने में खरीदबे तू? तोका हम 12 में खरीद ले, 12 में। 12 रुपया में? 12 ना, 12 लाख, 12 लाख, 12 लाख पर महीना लेहा तू हमसे। चला ठीक है फिर। मिल के काम होए आज से। हाँ, ठीक है। चला फिर। ठीक है।